हला। अरे मर्दवा, का दुइये देत है, और दा यार। हला ला भाई, बजारे में एक्कै बाल भूज के मिलत है 10 रुपया में। उहो दे दे यार भैया। हला लेके जा यार। अभी मजा आएगा ना भिड़ू। का भैया, हमहू बलिया ओलिया मिली? अरे भौजी। अबे साले। बाल लेबू तू? हाँ भैया, उहे हमहू सोचे कि चली हमहू ले लेई, तू बेचत है सुनली। अरे हाँ भौजी, बेचत त हई। हाँ, केकरे घरे क हऊ तू? लोखई के पतोह है। कभऊ देखाने ना आई भौजी तई। ए भैया, हम बाहरे ना निकरे ले जाना। अरे भौजी, ते केतना बाल लेबे बताओ? अच्छा। सही दाम काम लगाए दा, चार पाँच ठे लई लेबे हमहू। अरे एतना बड़ा खेत बा सरवा, टरको के टरक सब खात हन, तोहसे चार बाली के पैसा ले लेब सरवा, हम नरक में चला जाब। हे भैया, रोजी रोटी के संगे खिलवाड़ ना करियत, बहुत करा 5 रुपया कम कर देबा और का। अब तू फ्री में देबा त हम लेके जाब त हमरे ऊपर पाप लगी ना। अरे का भौजी, पाप त हमरे ऊपर लगे अगर हमार भौजाई बिना बाली के चली जाए अपने घरे त। अबे साले। ऐसे चार मेहरारू आ जइहें, फ्री में देबा त पूरा खेतवा साफ हो जाए, तोहर मेहरारुआ काव कहे? अरे का भौजी, कहत है तोहे बाल खाए क होए, तू जितना चाहे उतना भर के बोरिया में ले जा, लेकिन हमरे मेहररुआ डाइनिया के नाम जिन लेहू, समझू कि नाई? उही से बच बचाई के हम आई के खेते में बैठा रहित दिन भर, समझू? ओकर हम शकल नाई देखे चाहित। हला, हला लेके जा भौजी, मजाक जिन कर, जितना खाए को उतना खा। कुछ है पैसा ऐसे ले ले। अच्छा भौजी, अगर इतना कहत है ना तो एक बात कही। कहा। आपन मोबाइल नंबरवा दे देते भौजी, त हम रोज बतियावा करित। हम तोहे इतना इतना बाल हम तोहरे घरे पहुँचाई चला जाब। चला, जब मोबाइल नंबरवा से खुश है त लई ले। हाँ भौजी, बोल बोल। अरे इतनी कोमल भौजाई से सरवा पैसा लेके हम नरक में जाबै? हैं? बोल भौजी। 97 92। 97 92। अबे साले। 25। हैं? ई त हमरे गोलुआ के मम्मी के नंबर है भौजी, तोहू मजाक ना करा करे जानू। हाँ, त समनवा गोलुआ के मम्मी हो। अरे का मजाक किहू? अरे गोलुआ के मम्मी, तै यहाँ का करे आए खेतवा में रे? दहिजरू के नाती, तोहर देखे आ रहे, तू सही ठीक ठाक बेचत है कि ना? अरे गोलुआ के मम्मी। हाँ? हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या? गोलुआ मम्मी। भौजी चिक्कन मुक्कन हऊ, गोलुआ के मम्मी डाइन बाय, नंबर दे दे, तोहर घरे बाल पहुँचाए दे। हाँ? गोलुआ मम्मी, गलती होइ गई। ए, कसम से अब कौनो भौजाइन के एको बाल ना देबा, हमरे मुँहे से निकल गई। तोहरे मुँहे से कैसे निकल गया? आज तोहर मुँह बंद कर, चल घरे, चल। तोहर कुल नशा उतार दे, भौजाइन के प्यार करे उठा है तू। हाँ? हमार खेत परती रही चली, लेकिन तोहरे ऐसन मनसेधू क हम रखवारी करे बदे ना भेजब। चल, चल, घरे बतावत हई। चल।